अब कितौ खाना बनाई और कितौ लड़िका हम पकड़ी। हाँ, आवा झिनकू बप्पा तो लगे बताई, हर वहर, हर वहर मटर गश्ती मारत है और नाई सोच पउते कि अच्छा लाओ लड़िका पकड़ लेई। देखत हो भइया लोग, यतना अंधियर भला केहू घरे हुअत होई? पता नाई कान कहाँ ये पैंतरा काटत है। बस खाली इन्हें गरमे गरम खाना चाही दुइनो टाइम नीक नीक। ठीक है, छौंकी दाल, छौंका भात और सब्जी और रोटी पराठा इन्हें कुल चाही। और काम एक करे के ना कहो, ये नाई सोचिए कि अच्छा लाओ हम सबेरे चाहे धई देई। का कुल गर्ज हमरे बुझावत है ये। जरा जाए तो खांसी पकड़ ली। हाँ तो बुझाई लिए गर्ज, फिर इन्हें मौका ना मिली गर्ज बुझावे कहिया। ठीक है, बुझाई लिए गर्ज जय दिन है तय दिन, नाहीं चली जाब नैहरे तो हियाँ अपन खइहैं और चाहे धंसाई जइहैं। हम पूछब ना फोन कइके कि तू खायो कि नाहीं खायो। और बूढ़ा बहुत नीक कहियो ही कि बनाए के इन्हें दइ दिया है। अरे दादा रे दादा, बड़की जिज्जी, इतना सब्जी तो कहाँ? अरे दादा, आज लोवा बनावे जात हू बड़की जिज्जी? बहिनी, जात रहन बनावे, देखत बाटू, पूड़ी बनायन, मिर्चा जात रहन तरे, और मिर्चा छौंक के धरे हई, और गोभी के, और कटहर के, और परवर के सब्जी जात रहन मिक्स बनावे, ठीक है। और यह देखो गए हैं पाता सुबहिया खोंट के लाइके दइ दिहन है, और लोवा बनाई के धरे ही कि लाव धइ दी चुरी जा, लाव धइ दी चुरी जा, लड़िका रोवे लाग, और ये पता नहीं कान कहाँ गायब होइ गए। अरे जिज्जी, ये कोहड़वा दइ ठो रहा, एक ठो हमहू के दइ देतियो। भतार काटो नहीं के देख लियो तू जरी हयो। हैं, कोहड़वा दइ दियो, कटहरवा दइ दियो, गोभिया दइ दियो, एक लोवा सोहिना दइ दी, पूड़ी दइ दी, मरचा दइ दी, परवर दइ दी, दाल दइ दी, भात दइ दी, त बचे का होय? आओ यहीं रहो। जिज्जी कुछ कहियो है? नाई बहिनी, कुछ नाई कहेन है। अरे जिज्जी, बताओ, तू अकेले अकेले बनावत है, बहिनी जो लोग कहाँ गई? बहिनी जी लोग एक्को काम नाई करती, जानी एक तीरी नाई तुरती। और चाय टाइम से, खाना टाइम से, पानी टाइम से, कपड़ा लत्ता कुल धोई छाँटी हमहीं करी। हैं, बस वह है कि अब कितो नैहरे चली जाई, यहीं लिए राज रियासत। हाय ये दादा, गजब ना होई गए बपई, गजब ना होई गए। अरे बपई, का होई गए दादा, का होई गए ललका? अरे हमार जिज्जी, पहटुआ के मेहररुआ नैहरे भाग गए और पूरे गौंवा भरे में हल्ला भा है कि पहटुआ मेहररुआ भाग गए, पहटुआ मेहररुआ भाग गए। अरे हमार जिज्जी, काव कही? हाय रे मैया, हाय रे दादा, ई काहे भाग गए बहिनी? अरे हमार जिज्जी, काव कहा, ऐसन मनबढ़ पतुआ हो, ऐसन काव कही हमार जिज्जी, मुँह से गारी निकरत, ऐसन पतुआ तो हम देखबई नाई किहन। कहूँ हाँ बहुत राम दे दलिद्दर घर के बहुत नीच घराना को हुआ ही। हाँ, कहा के नाई चाही, यहाँ रही भौजी, चढ़त चढ़त लीलती रही, ठीक है, नीक नीक पहिरत उहरत रही, तो उनके चर्बी चढ़ी गई रहा। हई भवानी परई जाई मोरी माई, भले नाक कटा रहे दहिजरा क पूते। हैं, हियाँ हमरे सबके है नैहरे, अब जो चली जाई रिसियाई कहिया ना, माई हमार तुरंते भगइहैं कि जा, जा यही हाथे गोड़े जाओ तू, जानू आवे के नाई है तुहैं। आयु बहिनी तो रिसिया के ना आयु हमरे घरे, मनहगे आयु। काहे से गाँव गढ़ी टोलो पड़ोसी है बहिनी, ज्यादा पूछे तेरे बिटिया का भय, तो केहू नीक कहिया, केहू बेकार कहिया, केहू कुछो कहिया, दस मुँह मुँह रहत है। अरे बहिनी, कहे के नाई चाही, बहुत नीच घराना क हुआ उ भतार काटी, बहुत। ओकर महतरिया, अरे हमारे जिज्जी, नगति पूछो। जब महतरिये वैसे रही तो बिटियावा काहे न रहा, बिना बियाहवे कुछ चली आई रही, अपने ससुररिया रही। ठीक है, तब बपवा भयवा लइके गए हैं, तब बियाह कीन है, तब फिर भेजिन है। जानी तब से केहू पूछते नाई, और वैसे बेशरम है, वहाँ आवत जात है, नहु आवत जाती हैं। हाँ, कहे के नाई चाही। अही रे दादा, तब्बे तो अगनी भगनी आई गए, यहाँ से वहाँ भागे, वहाँ से वहाँ भागे, वहाँ से वहाँ भागे। हैं, इज्जती कौनो ख्याल है, खबर नाई है। एक दाई अगर जो गंदा खाई ली तो बार बार वे गंदवे खाए में परक गई। अरे जाओ हमारे जिज्जी, पहटू के अम्मा रतिया के फोन की हेरहाव मची गई जिज्जी। ठीक है, ई बताओ, आ तू नीक है, केउ तुहे नीक कही? रात बिरात तू भागत है यहर वहर, ठीक है, तो अब वह कहे के नाई चाही जिज्जी, हियाँ लड़के बचन नाई पावत से तू तो मेहरारू बिटिया हो, ठीक है, तू नीक हुअबो, साबित हुअबो, लेकिन अब नाई किया कहे जाए हमार जिज्जी, नहीं पहटू का मई घोंटवा उखाड़ ढरी है। हाँ, आधी रात के पतुआ भाग गई नैहरे, हम तो नाई जानित कि वह शामतुल पहुँच गए होइहैं। अरे भवानी परे जाए, सुलगा फूटा जाए, जब ओकर जरिये कियान है त पलैया काहे नीक रही? जब ओकर महतरिया भाग भूग के आए रही दादा, बियाहवा के पहिलवै गौना ओनाई आए, बियाह ओनाई भय, तब ऊ काहे न करी ऐसन करम? तने बड़ी इज्जतदार बनत है, इज्जतिया झूलत है हर वहर। हे बहिनी, कहा के नाई चाही बड़की जिज्जी, जही का अपने भाई बापे का इज्जत के नाई भूख रही, तेही एही मेर करिहैं। हाँ, नाई तो हियाँ देखत यही बिटिया, यही बियहिन रहत ही, कहे के नाई चाही, अपन वह नीके से आवत ही और जात ही हैं। ठीक, लाख दुख मुसीबत परि गए, कबो तू हमें चार बात दिहो, कबो हम तुहें चार बात दिहन, यही जिंदगी कटत है। ई नाई कि डकाई कैसे कहावत कहा जिज्जी, नाई कहे चाही, नाई तो अब कही तो हम। हे ललका जिज्जी, उनके चढ़ गए मोटाई। ठीक है, आए रही रोज हुआ। अउ वह खात रही, पियत रही, जौन कहत रही, पाटू क अम्मा, पाटू बहनिया ले ले आवत रही। अहो, आज उनके मोटाई चढ़ि गए, बताओ ले हाल, उनके दूध का माछी निकरि गए जीजी हो। हे भवानी परई जाए मोरी मैया, जब से हम सुनेनी, तब से राम दे हमार परनवा ऐसे धक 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 करत है। आय आग लागे जाए दादा, हैं, मान लिया था काव कहे मोरी दादा, काव कहे, कुछ कहे नाहीं। आजकल के बिड़ावे बहिन बिटियन के ठीक है, इज्जतदार हुआ थी, नहीं इज्जत की ख्याल खबर हुआ था। हाँ तब और का जीजी, लेकिन माने परी पहाटू क अम्मा बेचारो बहुत खुश रही, बहुत खुश रही, ठीक है। काहे से पहाटू दुलहिनी बोलत बोलत नाई रही उतना, अउ अपन काम बहुत करत रही, बतावत रही पहाटू क अम्मा, तो यही से उनके ऊपर पहाटू क अम्मा बहुत खुश रहत रही। जाहउ चीज वो नहीं खाती लइके आवे ये दादा। एक दाई अगर पहाटू मेहरारू कह देती कि हम्मा ई खाए कहे नहीं, हम्मा ई चाही, तो उनके घर भर कहूँ ना कहूँ से ओका ब्यावत कह के लौटे। हे जीजी, गौवा भर, टोलावा भर गुस्सान है, ठीक है। अब तो कहा था सभी कि आइ जाए तो रहाई न दिया ना, इनका कौनो भरोसा नाई है। अरे अब उहे कहे के नाई चाही ना, इतना सीधा साधा मनइन के परेशान करिहैं, तो ना जिंदगी में पैठारी उनके कहूँ नाई लागी और दर दर के ठोकर खइहैं वह, ठीक है, दर दर के ठोकर खइहैं, अगर अन्नाह गुन्नाह कहिहैं केहू के सतइहैं तौ। हाँ, उहे तो जिज्जी, अरे अब का कही हमार जिज्जी, ऐसन तो हम सोचबे नाई करे रहन कब्बो।